परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। परछन को निकली जो जठनी सुहागन, परछन को निकली जो जठनी सुहागन, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। परछ लो हो सासू धीरे धीरे, परछ लो हो अम्मा धीरे धीरे। परछन को निकली जो सासू सुहागन, परछन को निकली जो सासू सुहागन, परछ लो हो बन्नो धीरे धीरे, परछ लो हो बन्नो धीरे धीरे। अरे अम्मा, परछन अरछन होइगा कि नाहीं? जल्दी से अंदर जाए दो, खड़े खड़े थक गई एकदम। कहत ही मोटका, ध्यान से सुनाओ, दखिनहिया के परछे ना द्यो, परछी तो एक ठो परछौनी लागी, रहे द्यो, एका ना परछे द्यो। जा अम्मा, तुहू हउ जस हइये हउ, हाँ, लेकिन तहार मन जाने और का। अरे हम तोहन सबका जानित नाहीं है का कि नीचता एकदम उतारू है। अरे सोचो अब परछवाइब तो एक ठो सड़िया लागी, जाए के कौन जरूरी हमें परछे के दूसरे के, हमरे घर के यही है पतोह देवरान, तब परछब का करे जाई परछई। ऐसे न जिज्जी ना दुलहिन अंदर लाओ, अब होई गए, हम नाई परछब। काहे दखिनहा, का होई गई? ऐसे न मोटका बतुआ कम, देवरानी के अपने ले जाओ अंदर। अच्छा, अच्छा, ले जाई थे। सही बात है, एकदम पतोह हमार थक गई है। शहर से बियाह कई के लाइन अपने पतोहे कई, हाँ, और थक गए होई, और चाय पानी नाश्ता जल्दी से करवाओ। आ देख लियो जिज्जी, दुलहिनिया आई गबा, आ तनी ढंग से रहू, नहीं तो चूतिया बनाई दी उल्लू। इतना तू सीधी गऊ है ना कि ससुइया तहार चूतिया बना ही रहा थई। देखियो देवरनिया ना चूतिया बनाई दे, हम तो इहे समझाई, यही में भलाई है। अरे दखिनहा, का कहत हू, हाँ? काहे घरा वाले हमें चूतिया बनाई देई हैं? ऐसा नाई कहे के चाही कि सबके सोच एक बराबर नाई रहत है, केहू के अच्छा, केहू के बुरा। अरे अपने समझ के सब अपन काम करी और जान लो दखिनहा, साच के आँच नाई लागत, सच्चाई कब्बो मरत नाई, सच्चाई हमेशा आबादे रहत है। हैं, तो लेट सबिया सच्चाई आबे करी। हैं, और हमहू तनी भर देवरान चालाक लाग है देखे में। हैं, तक्को दाई बोली सुनाई है दीदी, ये हवा फलान ढकान। तो देख जाई है दखिनहा, टेंशन ना करो तू, हम जानी तो तू हमें बहुत मोहात हो, लेकिन तू परेशान ना हो, तनी चिक भर ना परेशान हो। अरे ये जिज्जी, काहे नहीं परेशान हुआ भाई, हमरे सुख दुख में दौड़त हूँ, तो हम नहीं सोचा इतनी गऊ ऐसे हो तू, तोरे साथे गलत होई, तोरे साथे ऐसे गलत तहार नंद बुढ़िया सब कह दिए थी, तू जानी ना पाऊ, तू इतनी भोली। और आजकल में जिज्जी इतना भोला इंसान नाई चाही, जान लियो। हमार बात कोने गठियाई लियो, काव कहबू दखिनहिया काव कहे रही है। आजकल इतना सिधाई के जमाना नाई बा, सीधा मुँह कुत्ता चाटत है, जान लियो। ज्यादा सिधाई नाई है, एक देवरनिया अभीने से जैसे चढ़ाईबू मुड़े वैसे चढ़ जाई। और हमें तो लागत है तहार बुढ़ऊ देखत रहू, कौन मेर कहत रही कि पतोह हमार थक गए शहर से आहे, ऐ शहर से लाहिन एकर भाव रही ज्यादा। और घरा वाले पुलकाई लेइहैं, बदवा भले रोइहैं। ई कुल घरा वालन के आदत है कि जैसे नई पतोह आई पुरान भुलाई जइहैं, और ई भुलाई जाथिन नया 9 दिन के, पुरान सब दिन के। चलो ठीक है जिज्जी, हमार काम रहा समझाइब, हम समझाई दिहन, हमार सहेली हो, हम बहुत मानित है, हमार यह फर्ज रहा, हम समझाई दिहन, अब हम जाइत है अपने घरे। अरे दखिनहा, हम जानित है कि हमें बहुत मानत हू, हमरे बारे में कबो गलत नाई सोचबू, लेकिन दखिनहा हमार परिवार हो, हम अपने परिवार से कुछ कह नाई पाइब। हमरे साथे जौन बीतत है, जौन कुछ भी होत है, हम नैहरे नाई कहित आज तक, इनसे नाई कहित कि टेंशन हो जाई, तो हम और कैसे कहबई? चलो दीदी, हम जाइत है ना, हमें बहुत जल्दी है, हाँ। आ समझाए दिहन बहिनी, समझावे के काम रहा, अब जाइत है घरे, हमरो काम बा घरे। वैसे दखिनहिया गलत नाई समझाइस है, सही समझाइस है कि नइकी पतोह के सब मूड़े चढ़ाई लिए हैं, हम देखेन है, हमसे ज्यादा इज्जत ओकर होत है, हमार का कब्बो इज्जत है। मोटका जिज्जी के इतना भोली इंसान नाई चाही, इतना भोला इंसान हो जाए तो मनई हरदम बेवकूफ बनावे। अरे, ई कौन गन्ना चूस के यहीं रख दिहिस है? है, कौने के तमीज नाई रहा है, कौने के तमीज नाई रहा, बताओ, खोइया यहीं रख दिहिस है। मानी थे कलिया एकादशी रहा, तो का गन्नवा चुहि के हमरे घरा में कौनो फेंक दे? कान कौन दहिजरक पुतिया भतार काटी कौनो गन्ना चूस के फेंके बाटे? अरे अम्मा, काहे चिल्लाते ही? अरे निचवा ताका अपने समनवा, तू तो आन्हर ही हो एकदम। बताओ भला, हाँ? कौने केतना हिम्मत होई गया, बताओ, उखड़ी चूस के यहीं रख दिहिस। आए बताओ, उखड़ी चूस के यहीं रख दिहिस। और दूसरे जगह जगह ही नाई रहा है, हमरे घर समनवे दुआरवे पे एकदम। ऐसन है भतार काटो, दूसरे के नाई गलती है, तोहरे ही गलती है। हाँ, बड़ी पतोह है, दुद्दू पतोह है, हमरे घरे आछत। तुहे जब बहरवासु कइ दिए है, बाहरे कई कुल काम करे कई, तो काहे घुसरी रहा थी? खाली तहार दिन भर मोबाइल चली, दिन भर मोबाइल। कैसन बात करत ही अम्मा, हाँ? हमार दिन भर मोबाइल लाग रहा था, हाँ? एक दाई हमरे नैहरे से कहूँ फोन आई गए 24 घंटा में, वही छोटकी के नाई देखती कि दिन रात बतुआ हुआ थई। अब के कहत है हम खाली बाहरे काम करी थई, अंदर का काम नाई करी थई? अंदर से बाहरे काम हमही तो कुल करे के परत है, और दूसर केउ करत है का? हम ई घर के नौकरानी होई गई, पतोह नाई, नौकरानी। आ तोहरे नजर में अम्मा अब केहू नाई देखात, हमही कमी देखात है। अब बाहरे दुआरे पे केहू गन्ना चूस के फेंक दी तो ओहू में हमरे ही गलती नजर आवत है। खाली तहार होई गई आदत की कमी निकारे, कमी निकारे का, और कुछ नहीं। कहियो मोटकी, तोरी एतना हिम्मत होई गई, हैं? गइयो के जबान चले लाग है, तोर जबान चले लाग, जबान कब से तोरे निकरे लाग? तोरे मुँह में जबान कब से होई गई रे मोटका, हैं? कि बोलत है, हमार जवाब दियत है, अपने सास का जवाब दियत है। अरे अम्मा, अइसन जमाना आइ गए है, बिना बोले चलबई नाई करी। और काहे सास पतोह भिड़त हेउ सुबहिये सुबहिये, सब राम के नाम लेत है, तोहरे लोग झगड़ा करत हिउ। ऐसन है दहिजरू पूत नहीं तै, तुहई के कहिस बीच में आवे के, तुहई के कहिस बोलो? तोरे मेहररुआ के हम खाई लेत रहन, अरे डटते रहन खाली तोरे मेहररुआ के, समझौते रहन, बड़ी हन, समझाई सही राय देबई, गलत थोड़ी ना देबई तोरे मेहरारू के। ऐसन है अम्मा, उ बाटे सीधी गऊ, आ तोहरे लोग ओका बनाए रहत हू उल्लू एकदम चूतिया। दिन भर एकदम बर्धमन खान काम करी, सुबेरे से उठी राती तक कमवे करी, कमवे करी। आ तोहरे एक ठो और पतोहिया है, उ तो घर में से बाहर में नहीं निकरत, दिन भर घर में रहत है, मोबाइल चलाई, हई चलाई, तब व्हाट्सएप चलाई, तब फेसबुक, तब रील्स कान का बनाई छत पे जाए, उ तोहरे नाई देखात है। आ हमरे मेहररुआ के तुहे देखाई जात है, हमरे मेहररुआ के कितनी सीधी ना, कहूँ पतोह नाई पैबू अम्मा। अब एकरे सीधापन के नाजायज फायदा ना उठाई, और नाई तो हम अलगे होइ जाब, हम एकम रहब नाई। अरे ये जी, कैसन बात करत ही ना माँ, कैसन? अरे छोट मोट झगड़ा खटास तो हुआ करत है, हैं? एमे अलगे अलगे के बात का आई जाई, काहे परिवार से अलगे होई के रहबई? ऐसन है कि अलगे तुहे हुआ करही तो जाए तू दूसर जमीन लेके घर बनवाए के अलगे होई जाया। काहे से यक्के यक्को धुर नाई बाटब हम में से। हाँ, अलग अलग तोहरे दोनों भाई जाए कोई बनवाई लेव, और हम यक्को धुर न बेचब और न बनवाइब, न तोहरे लोग के नामे करब। तोहरे लोग के हम चेहरा देख लिहन, मेहरारू गुलाम मेहर मऊगा कानी कहाँ कई। मेहर मऊगा नाई अम्मा, देखित है जब मोटकी गरियौता रहत हू, जब अरे वहू की इज्जत हो, लड़िकवे कुल हमसे कहत हिन कि पापा हो मम्मी कई हमेशा वही कहत हिन, उल्टा सीधा वही कहत हिन, वही कहत हिन। अरे इतनी सीधी साधी पड़ जात है। और आज के टाइम में कहित है ऐसे कि इतना सीधा गऊ बन के नाई चलत है। और जौन तू गन्ना का खोइया खातिन झगड़ा किहे हू, उ तोहार छोटका पतोहिया, तोहार बेटउआ दोनों चूस के गइन रतिया, हम देखेन अपने आँखी से, और दूसर केहू नाई चूसिस गन्नवा कि मोटका आइ के पहरेदारी करिहे रखइहे कि के खन गन्नवा का खोइवा यहाँ रख के चला गई। अरे जेठानी जी, ए जेठानी जी, कहाँ गई, कहाँ गई जेठानी जी? चाय बना रही हैं। देखियो अम्मा, ई बड़ी हुए, बड़ी पतोह तोहरे घर का हुए। अरे तुहे धसी जाए के चाही, तोहरे बड़ा बेटवा का मेहरारू हुए, हाँ? केउ इज्जत नाई कर पावत। बताओ जेठानी जी, जेठानी जी चिल्लातिन, जरूरे कौनो काम हुई। हाँ, बोल मटकी तो देखी कौन है, बोल ही लागे ते हमरे सामने। ये रहै दियो, रहै दियो शिवांगी के पापा, काहे नखड़ा किहे हौ दुनिया भर के। जाओ तू मेहररुआ परपंच में ना पड़ो। कहा थी मटकी, तोका हमार कसम बाटे, ते बोल, बोल छोटकी से देखी काउ कहा थी उ। अरे हाँ छोटका, का बहिनी? जेठानी जी, ऐसा है ना कि हमारी सहेली आई है, थोड़ा दो कप चाय बना दीजिए। ये मोटकी, कहो कि चाय अपने बनाई ले आई कई, हम बिजी है। कहो ही लागी हमरे सामने कहो, अब सीधाईपन नाई करे लायक है। हमहू ज्यादा चिद्द बिद्द करिहे तो तुहे लइके जाब अलगे रहब अपने बिटिया कई। हमहू गही देख देख कचाई। अरे हमरे नजर में देखत रहन छोटकना नौकरी करत रहा है, हम खेते में काम करत रहन है, तो अम्मा इसे दुई अखिया ही करत रही है, तेरे को हमारी इज्जत नाई रहा है। तो यस थोड़ी ना हुआ था कि जब पैसा अंधाधुंध कमाए ते एकर इज्जत रहत है, ऐसे बढ़िया हम अलगे होइ जाई, अपन नमक रोटी खाए सुखी रही, इज्जत से बड़का हमरे लिए कुछ नहीं है। अरे सुखे, तोहरे बहुत बात निकरत है, हैं, बहुत तोहरे बात निकरत है। दहिजरू पूत नहीं ते करनी ना करतूत, बतिये निकरत है। हाँ, जा धमकी ना दे, जा मेहरारू के लेके अलगे रहो, मेहर मऊगा कान कहा, और तू का करबे करबो, और तोरे का आवत है? हे जी, हमरे नाते काहे झगड़ा वगड़ा कइ लेथिन? आज तक देखा थिन हम कुछ बोली थे, नाई बोली थे ना, हमार मजबूरी है। एक दिन हमरहू दिन चढ़ी भगवान, एक दिन हमरहू ओर तकिहे, हैं? सबके सही थे। अब अपना आज कुल उल्टा सीधा कहि दीन, अब अम्मा बवाल करिहे, हैं? अम्मा बवाल करिहे, अब हमरे लड़िकन का आज खाना तो नहीं है नसीब हुई। घउ गया, घउ गया बोलिहे। वैसे हमरे दू ठो बिटिया हैं, और अम्मा के जलन होत है कि इनके दू ठो बिटिया हैं, हाँ? यही नाते देवरानी जी के मूड़े चढ़ाए हैं कि उनका बेटवा होई, वारिस मिली, या है, वा है, हैं? तो का करे, कई झूठे गुस्सा आई जाथिन। ऐसन है मोटका कि तुहे नमक रोटी खाओ लेकिन इज्जत से खाओ, यस ना खाओ घर वाले तुहे लाते धूर बनाई लिए हैं। तू इतनी सीधी हो, तू जान नाई पउतू, तू समझ नाई पउतू, वही सबके समनवा तहार मजा ले लिए थिन। इत्तेफाक से कल ही हमरे समनवे मजा ले लिहिन। हमें बहुत तेज गुस्सा लाग। अरे मने हमरहू मेहरारू की जब इज्जत बाटे, हमहू सपना देखे हैं, हमरहू मेहरारू बाटे। यस थोड़ी ना कि जही पावे तही रबियत दे, काम खातिन काम, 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 हमार मेहरारू खाली काम करे आहे का? अच्छा चले जाए दी, होई गए जौन होई गए, होई गए। ई खोइया उठाए के बहाई दे, हैं, खोइया उठाए के बहाई दे, तब चाय बनाई। नहीं, काहे तू खोइया उठाए के बहाइबू? हाँ, अब चाहे जे खोइया किहे बा ते उठाए के बहाई, और काहे तू चाय बनाइबू? उनका सहेली छोटका काहे है, तुहई हमार कसम है जो तू चाय बनाओ। हाँ, उनके सहेली आई, उन्हीं बनावे। हाँ, घर वालन के चाय बनावे के रही, हम नाई रोकब, लेकिन उनके सहेली आई तो चाय उन्हीं बनावे। अच्छा चले दी, घर में करकच बवाल नाई अच्छा लागत है शिवांगी के पापा। हैं, चले जाए अपना ड्यूटी जाए, ड्यूटी जाए, हम जाई अंदर। खोइया उठा के फेंक दी दुआरे पे, नाई अच्छा लागत है यहाँ। हम जाइत है यही तू मरा, मरे लगबू तो हम कुछ कहबे नाई, जान लिहू। हाँ, काहे तहार सिधाई एक दिन तहार जान ले ली। अब इन्हें कैसे समझाई हम, कैसे समझाई इन्हें कि आज जो अपने मन का ऐसे करबई, हाँ, तो फिर अम्मा हुक्का पानी बंद कर देइहैं। आपन जिंदगी आज तक जी नाई पाइन, जब से आइन घर में नौकर खान काम किहन। हाँ, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, बहू को समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। जाई गन्ना खोइया उठाई फेंक दी, और नाहीं तो झूठा में झगड़ा होई, वैसे बूढ़ा के हमार कमी नजर आवत है कुल जगह। जानते, एक ठो तुमसे बात कही थी, हाँ, कही थी इतना पैसा कमात है और कौनो कौड़ी करम का कुछ होत नाई है भैया, हैं? खेत बाड़ी बड़कनू देखत हिन सबई, मने हमरे लोग का कुछ हिस्सा माई कि नहीं, ऐसे बढ़िया चलो वही शहर में रहा जाई। हम कुछ समझेन नाई कि का तू कहत हिउ, कुछ समझाए के हम्मे कहो। हम कही थे ना कि जेठानी जी के बहुत पर निकर गया भैया, शायद कौनो काम कही थे तो नाही कह दिया थी, इन्हें मना कहा था कि सबक इन्हें सिखाई दी। अरे लेकिन कैसे सबक सिखाइबू भाभी, तोहरे ऊपर इतना भरोसा करत ही, बहिन से बढ़ के भरोसा उनके, कैसे गलत करबू उनके साथे? हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, तेरे दो टके की नौकरी मेरे लाखों का सावन जाए। हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, तेरे दो टके की नौकरी मेरे लाखों का सावन जाए। हाय हाय, हाय हाय ये मजबूरी। ऐसा ना देवरानी जी ना, खाना बनाए के जाई थी हम बहरा और सबका खाना वाना खियाई दिहू। अरे दीदी, खियाई दियो तो सबका काम खत्म हो गया होता है। मने हम सबका खाना खियाई, हम शहर में रहन है, पली बड़ी है वही शहर में, आज तक ई कुल काम नाई की है जौन यहाँ काम कर दी थी, हैं? और या शायद हमसे बहुत काम करावत हूँ, या शायद बहुत काम करावत हूँ। अरे तो बहिनी, जियरे भर के तो करब, हैं? जियरे भर के अंदर से बहरा तक, अंदर से बहरा तक। अरे दुई जनी है मिलके कई रही थे मिल बांट के। ऐसा ना मूड ना खराब करो दीदी, जहाँ जात हो तहाँ जाओ। अरे का मूड खराब करी थे यार? तोहरे लोग के बोले ना, तनी भर बोले लागे तो मूड खराब हो जाए। जब तक तोहरे लोग के हाँ में हाँ मिलावे कुल सही हुए, और जैसे हाँ में हाँ मिलाई बंद कर दे कुल गलत हो जात है। आज तुम्हें दीदी गलत लागत ही है, तहन आवत ही सहेली वहेली, तू इतना विश्वासघात करत रहू, तुम्हें कहे कि दीदी तोरे हाथों चहिया अच्छा लागत है, पनिया अच्छा लागत है, या सहवा है। हम बनाई दिए तोरे, ओकर बाद यहाँ बाहर जाके कहत रहू, हमर नौकरानी हो, नैहरे फोन तू 2 दिन की हम खुदे सुने, तो हमरे घर में जेठान हमर नौकरानी ज्यादा है, काम करती है, वह है, फलान है, ढकान है। तो हम कब तक सहब तोहरे लोग के अत्याचार, कब तक सहब? तो हमहू थोड़ा एक्टिव हो गए, तोहरे बड़कनू डांटिन कि तोहरी इज्जत नहीं है, ई ऊ फलान ढकान, तो हमहू तनी इज्जत से रहे लागे ना, और का। ऐसन है, खाना बनाए दिए ही, मन कही तो निकाल के खाई लियो, और नहीं तो कोनो जबरदस्ती नहीं है। अरे, अरे, ठीक है, फॉर्मेलिटी ना करो, हमरो घर हो दीदी, हम खाए खोए खाई लेबे। ऐसन है, इनके बहुत पर निकर गया है जेठानी जी का, इन्हें सबक सिखावे के है। हाँ, तो का करो कि जा कागज बनवा के ले आओ और पूरा घर वर अपने नाम करवा लिए इनसे, तो तब इन्हें पता चली, तो हम लोग मालिक हो जाब, मालकिन, तो हम लोग का इज्जत और रुतबा बढ़ जाई। एकदम सही बात कही, एकदम बढ़िया। हाँ, शिवांगी के चाची एकदम बढ़िया प्लान सॉलिड बनायु। हमरहू शक लाग रहा था हरदम। अरे खेत तो लेहले हैं, कहूँ घरो बारी ले ले तो हमरे लोग एकदम मुँह होइ जाब, छिजली गट्टा होइ जाबे। तो ना हुए ना, तो चलो हम स्टाम्प पेपर बनवा के लेके आई थे। हाँ, लेकिन का करबू पेपरवा के? मैं नाई जाना था, चुप्पे से कुल घरा वरा अपने नाम लिखाई लेबे, और तब इनके बोली निकली, तब यह कहिए जो हुकुम है मालिक, जो हुकुम है मालकिन। चलो मैडम जी, जैसे तहार आज्ञा, हम स्टाम्प पेपर बनवा के ले आई थे। हम जाई थे, लेकिन ई बात कानो कान केहू खबर ना लागे, जान लो, केहू खबर ना लागे, भैया भाभी अम्मा केहू खबर ना लागे। अरे अरे ठीक बाटे, इतना हमहू समझदार ही है, राय देबा तब नाई चली, हैं, हमें खुद पता बाटे। ऐसन है, ऐसन है ना शिवांगी के चाचा, अब हमें डरे के जरूरत नाई है, जौन चीज हम चाहत रहे तौन होई गई, स्टाम्प पेपर पे लिख उठाओ, हमरे नामे कुल होई गए घर दुआर। है, जान नाई पाई, बूढ़ो के साइन ले लिहन, उन्हों के साइन ले लिहन। इनके लोग रही बकलोल, हमसे उ कही पाई है, पीछा छुड़ाई पाई है, हैं? जौन हम चाहब वही होई। और लाई के ना, लाई के इनके लोग का बैग फेंको, जाए घर छोड़ के, जहाँ मन करे तहाँ रहे। अरे, ई का होई गई? हमार बैग होई गई, अम्मा के बैग, हमार बैग, ई सबका बैग काहे बहाए है? हाँ, ई काहे? तहार इतना हिम्मत होई गई? ऐसन होई गई ना कि सब जनी घर से बाहरे निकरो अब भाई। ई घर हमरे नाम पे होई गया, प्रॉपर्टी कुल हमरे नाम होई गई। तोहरे लोग अपने हाथे साइन कई कई हम्मे दई दिहा। अब हम ई घर के अकेला मालिक होई, जौन हमार मन कही तौन करब। घर से निकरो तोहरे लोग। अरे ये अम्मा, अम्मा हो जल्दी आओ, अम्मा जल्दी आओ हो। अरे भगवान, ई का होई गई? हाँ, ई काहे छोटकी सबके बैग फेंके बाटे? हाँ, नाई जान मिलत है, ई काहे सबके दिहिस। गे अम्मा, छोटकी कहत है कि हमरे लोग घर से बाहरे निकरी और ई प्रॉपर्टी का अकेले मालकिन होई गए, ई घर एकरे नाम होई गए। अरे, अरे बड़की दुल्हनिया, ई कैसे होइ सकत है? घर वर तो हमरे और तोहरे बुढ़ऊ के नाम पे बाटे, एकरे नाम कैसे होइ सकत है? ऐसे होइ सकत है, काहे तोहरे लोग साइन कई के दिहे रहू है। वो जौन गन्ना के पर्ची आ रहा, साइन भय रहा, ओमे वो हमार रहा, प्रॉपर्टी के वही कागज रहा। धोखा से तोहरे लोग कई दिहू साइन, हमरे लोग के नाम है, जौन हम लोग का मन कही तौन करब। और तोहरे लोग बहुत सरदर्दी फैलावत हू, गवार एकदम लागत हू, हमार एकदम जीना हराम हो गया। तोहरे लोग घर से बाहर निकलो, निकलो घर से बाहर। अरे छोटकी, ऐसा ना कर, ऐसा ना कर। अरे तोर दुश्मनी अगर हमसे है, हमरे मर्दे से, लड़कन से है, तो हमरे लोग के घर से बाहर निकाल दे। हैं? बूढ़ा बुढ़ऊ कहाँ जइहें ई हालत में, कहाँ जइहें इनके लोग निकल के? चले भाड़ में जाए, हमसे नाई मतलब है। तोहरे सब जनी चिरकुट पार्टी निकल जाओ, घर से बाहर निकल जाओ। अरे ये दुल्हनिया, जबान संभाल के बात कर, हैं? ते कैसे बात करत है, हमरे सबसे बात करत है? ए बुढ़ऊ, उ कुल चला गए राजपाट, जौन बोलत रहो, हुकुमवा दियत रहो, सब कापी जात रहा है। अब हमरे हुकुम से सभे कापो, काहे से हमरे नाम कुल होई गा बाटे। आ इज्जत से बोरिया बिस्तरा अपन लियो, सभे जनी नौ दो ग्यारह हो जाओ, सभे जनी। बहुत ही अच्छा भाई अम्मा, बहुत ही अच्छा भाई, तोहरे साथे ऐसे होवे के रहा है। बहुत नौकी पतोहिया, नौकी पतोहिया, पूरा कुल सौंप दिए रहू, बहुत बढ़िया भाई। जा ये छोटका, तुहे ऐसा नाई करे के चाही। बताओ, हमरे सबके साथे विश्वासघात कई दिहू, अपने परिवार में ऐसे करे के चाही? हमरे लोग तो घर छोड़ के चले जाबे, लेकिन बताओ, तुहे ऐसन विश्वास करे के रहा घात? तोहरे लोग के, तोहरे साथे अब ऐसा होत तो कैसे होत? ऐसा है कि तुम लोग की वजह से मैं अपनी जिंदगी नहीं जी पाती हूँ। अपनी जिंदगी, शहर में मैं रहती थी, अपने मन की जिंदगी जीती थी, खाती थी, पीती थी, लेकिन तुम लोग का जब से रोग आया है, हर चीज में रोक टोक, हर चीज में बाहर ना निकलो, छत पे मत जाओ, ये ना करो, वो ना करो, ये ना खाओ, वो ना खाओ, बाजार ना जाओ। इतने बाउंडेशन में हम नहीं रह सकते हैं, इसीलिए तुम लोग निकल जाओ, नौ दो ग्यारह हो जाओ। हाँ, नौ दो ग्यारह हो जाओ। अब मोटका तू, तोहरो बहुत जबान चले लग रहा। हाँ, बहुत जबान तोहरे लोग के चले लग रहा। बड़कनो तो ऐसे बोलत रहिन कि आंधी आवत रहा है। हाँ, तो यही के नाते अब हमरे नाम हो चुका है, गर्ज खत्म हो गया, बूढ़ा बुढ़ऊ तू निकल जाओ। अरे ये छोटकी दुल्हनिया, ते का करत है, हाँ? केतना पाप अपने सर पे लिया भाई। तोका जेवर बिखू गहना ई नाते हम पहिलवे दई दिहे रहन है, हाँ? अब कहाँ जाबे हम, बताओ, कहाँ जाबे? हमरे सबे तो जेवर गहनो नाई बाटे। ऐसे ना भाड़ में जाओ, हमसे नाई मतलब है। अरे छोटका, ऐसा ना कर, बड़ी हुई अम्मा, संभाल के जबान बात कर, हाँ? तोहरे बियाहे में केतना पापड़ बेल के तो तुमसे बियाह करे रही, हाँ? तोहरे अम्मा के तो देखैया में अलग से अंगूठी पैसा दिए रही कि तोहरे लोग के बेइज्जती ना हो पावे। तू हमरे लोग के साथे इतना विश्वासघात क्यों, हाँ? इतना विश्वासघात क्यों? ऐसे ने तोहरे सबका गर्ज रहाऊ। हाँ, तब करे रहो, नाई तो नाई करे। और जाबो कि नाई जाबो, सब जनी यहाँ से जाओ। अरे भैया बेटउआ, ते तो बोले हैं, ते तो बोल, तोर मेहररुआ हमरे सबका भगाई देत है, हमरे सबका भगाई देत है, हमरे सब कहाँ जाबे? ऐसा नहीं अम्मा, हमरे मेहरारू के हिसाब से तोहरे लोग नाई रह पइबू। अब तोहरे लोग रह नाई पइबू तो यहाँ से हट जाओ, नौ दो ग्यारह हो जाओ, जाओ खेते में घर बनवाई लो, दूसरी जगह, जमीन का कमी नाई बा अपने। और हम तो यही रहब, हमरे मेहरारू पसंद आई है, हम लोग अब शहर में नाई जाब। इहे कहत रहनी अम्मा ना, इहे कहत रहना कि नवा नौ दिन कई, पुरान सब दिन कई, हमार बात नाई मानत रहू। देखो केतना देवरान विश्वासघात किहिस हमरे लोग के साथ ही, हाँ? पूरा प्रॉपर्टी कुल अपने नाम लिखाई लिहिस। बताओ ले, इहे हुआ विश्वास? ऐसे मनई विश्वास करी सबके ऊपर? नाही, बहुत बढ़िया भाई, इनके साथे ऐसे होक रहा। जब तक इनके साथे होत ना, ये समझती नाही। हरदम मोटकी ऐसे, मोटकी वैसे, इतना मोटकी पीछे पड़ गए रही कि छोटकी आपन हाथ दिखावे साफ कइ लिहिस। बहुत ही अच्छा भाई, इनके साथे ऐसे होक चाहिए। अब तो तहार पतोहिया नौकी लायक बाटे ना। आज हमरे समझ में आ है मोटका, तहार अहमियत समझ में आ है कि नवा नौ दिन के पुराना सब दिन का। और केहू का आई, केहू बौखलाए नाई चाहिए। हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो मोटका दुल्हन, माफ कइ दियो हमें। लेकिन हमरे लोग जाब कहाँ अब? कहाँ जाब हमरे लोग? कौनो ठिकाना नाई बाटे। ये बाबू, चलो वही खेते में कैसो मड़ई रख के वहीं में रह जाए, और धीरे धीरे कैसो व्यवस्था होबे करी, कुछ होबे करी। आज हमें अपने गलती का एहसास होत है कि हम अपने मोटकी पतोहे केतना गलत समझन। और छोटकी शहर से आ रही तो ओका हम बहुत ज्यादा होशियार मान लिहन। हर एक चीज आपन जेवर बिखू कागज कुल सौंप दिहन, आज उ ठिंगा दिखाई दिहिस। हाँ, भतार काटी कुल अपने नाम लिख दिहिस। तो भाई बहिन, ई चीज विश्वास केहू के ऊपर दिखाओ तो बहुत सोच समझ के, काहे से आजकल में विश्वासघात के कमी नाई है। बताओ, अपने महतारी के साथे जौन बेटवा यस कह सकत है, उ केकरे कामे आए सकत है? केहू कामे नाई। तो भैया, बहिनी, बाबू, दीदी लोगन, जौन हमरे लोग के साथे भई, आशा करब कि आप सबके साथे ना हो। आ हमार कहानी देखाव के इहे माध्यम रहा भाई, बहिन, भैया, दीदी, बहिनी, तोहन लोगन, कि आजकल आंख बंद कइके केहू के ऊपर भरोसा नाई करे लायक है। देखो, हम अपने देवरान के, अम्मा अपने छोटकी पतोहे के कितना विश्वास कइके उन्हें कुल सौंप दी और इनके पतोह धोखा दे दीस। हमार देवरान हमें धोखा दे दी, जबकि हम इन्हीं कहब चलत रहन या हवा। तही नाते भाई बहिन, हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए और सतर्क रहिए, आजकल के दुनिया से सतर्क रहे लायक है।